अरे झिनकुआ, एको ग्राहक देखात नाई हिन, कैसे सब्जिया बेचब? तब बड़की अम्मा, सब्जिया ये बेचे जात है? कैसे केउ जानी कि सब्जी बेचे आए हो? तब कैसे बेची रे? काहे नहीं कहती हो कि सब्जी ले लियो, सब्जी ले लियो, ले लियो सब्जी, ले लियो सब्जी। आ जो बड़की अम्मा, तोरे सब्जी बेचे के ढंग नाई है। अब कैसे बेची? यस बोलो, ले लियो सब्जी, हरा हरा मटर, ताजा ताजा टमाटर। ले लियो सब्जी, हरा हरा मटर, ताजा ताजा टमाटर, खेतवे का, बेढ़वे बारी का, ले लियो। एतना तेज बोले के है? हमार आवाजिया तो खाली गरियावे खातिर निकरत है। सब्जी उब्जी बेचे के टाइम नाई निकरी, अभी नया नया शुरू किहन है बेचे के। अरे ललका जिज्जी, कब से तू सब्जी उब्जी बेचे लागी हो? का करी चंपा बहिनी, तू तो जनते है बड़े जने के, जब वो नाई कुछ करते धरते तो सोचन कि हम ही कई लेई दुई पैसा के रोजी रोटी। बहुत नीक किहू ललका जिज्जी, बहुत नीक किहू। अच्छा चंपा बताओ, तू केतना तौल दी, का दई देई? बोहनी ओहनी करवाओ। जाओ ललका जिज्जी, हम कब्बो सब्जी उब्जी खरीदबे नाई करित। हम कब्बो मोबाइल रिचार्ज और सब्जी अपने पैसे खरीदबे नाई करित। सब जने हमरे किहाँ पहुँचाए दिए थिन। अरे नास काटी, अब तो छोड़ दे, 50 साल के होइ गए हैं। अरे ललका जिज्जी, हम तुम्हें 50 साल के लागित है, बाकी सबके अभी 20 साल के लागित है। लाई के दे जाते हमरे खिया। बड़की मम्मी, हमरे बड़ा भूख लाग है। रुक जा, अब तोरे बड़के बप्पा आवत हैं तब चलित है। जाओ चंपा बहिनी, माने के पड़ी तुहू के। ए ललका जिज्जी, तुम्हें काव काव बताई हम। अब जब बतावे लागी ना, जौन हमरे मथवा पे बरवा लटका है, यही के पीछे बहुत जने लटका हैं। अरे चंपा, वही मा हमहू का लटकाई लेती हूँ। अरे बड़कनू, तुहू यस यस बात करत हो, तुहू है मुरहा। चलो जौन इतना लेट आए हो ना, अब चलो तुम्हें हम ही पेड़वा में लटकाइत है। अरे लेट होइ गया यार, वहीं सुखवा मिला रहा तो हाल चाल हुए लाग रहा। चलिए दुकान उकान देखो, लड़के भुखान हैं, हम चली घरे खाना बनाई। तो चंपा बहिनी, तू चलो। रहे दियो कलुआ के यहीं, पानी वानी ले आई बाल्टी मा सब्जिया पे मारे खातिर, नाहीं तो सब्जिया जाई झुराए। का हुआ हो? अच्छा, जब आए है तो थोड़े सब्जी उब्जी ले जाओ। का सब्जी उब्जी ले जाई, हमरे पैसा वैसा नाई है। अरे, हम तोसे पैसा कब मांगेन है? जवन लिए होए तौन ले लियो, कोहड़ा उठाई लियो और जवन मन कहे तौन उठाई लियो, ठीक है? पैसो दे दी थे 100 रुपया, ले जाओ खर्चा बर्चा खातिर। हे बप्पा, हमहू पैसा दे दियो, हमरो भूख लाग बाटे, गोलगप्पा खाबे। जा भाग, ससुर नहीं के, घरे खाना तैयार हुई, वो खाओ, गोलगप्पा खाइए ये जुन। ठीक बा, ये कोहड़वा ले ली थे, पैसा वैसा रहे दियो। अरे पैसा वैसा रहे काहे दियो, ले लियो, ना ज्यादा तो 100 रुपया तो ले जाओ। हे बप्पा, तब हमें 10 रुपया दे दियो। वही ना आई गयो, जा भागो भाग, वहाँ खाना ठंडा हुई जात बाय। अरे ललका जिज्जी, ये समय तो बहुत लेट करत हो। का करी चंपा बहिनी, ये समय दुकनिया के चक्कर में और घरहू के काम छुट्टिए नहीं मिलत। हम दे बताई थे, सुख से खानो नहीं बनाए के खाए मिलत। सुबहिए से उठो, सब्जी धोई, बोका लगाई, कुल काम करे के रहत है। चार ग्राहक निपकाई, जब झिनकू बप्पा आइए, तब वही लागे घरे आए, तब चूल्हा चौका जलाई, तब खाना बनाई। ए बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। का हुए रे? ना तैयार होइ गे? नहीं, नाई तैयार हुए भैया, वो देखो दाल चाउर चढ़ाए है। इतना भुखान रहे तो वही बप्पा से लेके पैसा 10 रुपया कुछ खाए नहीं होते। बड़की अम्मा, मांगत रहन 10 रुपया, हमें नाई दीन है। और वही फूलगेना आए रही तो उन्हें दीन है। एक ठो कोहड़ो फिरिन दे दीन है, 100 ठो रुपयो दीन है। हम मांगत रहन गोलगप्पा खाए खातिर तो हमें भगाए दीन है, कहिन जाओ घरे खाना खाओ, कहिन औरो कुछ ले लियो, औरो कुछ ले लियो। थोड़ो पैसा लिहिन रहा कि नाई लिहिन रहा? ई तो है बड़की अम्मा, नाई लिहिन रहा, और 100 ठो रुपया वो दिहिन रहा। और उल्टा उन्हें दे दीन है, और हम 10 रुपया मांगन है तो नाई दीन है। वे उछिन्न काटू नहीं के, एक तो कमात धमात नाई है, तो सब्जी दुकानी बैठाए दे तो और बटनी बांट देत हिन। सब्जी फ्री फ्री में बांटत है, रुपयो फ्री में दियत है। ललका बहिनी, ही हमरे घरे बैठो, हम जाई देखी तो फूलगेना के नास काटो, हमरे झिनकू के बप्पा के ऊपर डोरा डारत ही। जाओ दादा जाओ, काव कहा बड़े जने का? कुछ नहीं चंपा बहिनी, ये हमार खनवा देखा करो, भतवा उतार दियो और दलिया में थोड़ा पानी डाल के घोट दियो। जाई फूलगेना के लगे, अब उन्हें बताई थे। अरे परेशान ना हो, अरे चिंता ना करो, ये अभी बड़कनू भैया मिला रहिन, तो वो एक ठो कोहड़ा दे दीन है। और ये गरीबी में मदद करे वाले बहुत जने हैं। चले बाबा, खाना बनाए थे, फिर ले चले थे तोहार दवाइयो करवावे। सब्जियो दीन है, पैसो दीन है, कहिन जा दवाई करवाई। ने कोनो कमी रही, कोनो बात रही तो बतायो। वो जानत रहे अपने घर खलिया, लेकिन नाई लेत रहे, जबरदस्ती दे दीन है। इन्हें तू बनाओ खाओ, ले जाके उनके दवाई करवाई दियो। चलो कुछ तो होई गए, लेकिन नाई ठिकात जल्दी तब का होई? अरे जीजी, तू आई गई? आओ बैठो जल्दी। अरे बैठब नाई। बड़कनू भैया भेजिन है का? नाही, जे तू दाना दाना के मोहताज रही, तो काहे नहीं कहियो मांगे आयु? लड़कन पड़कन के खवावे के खाना नाई रहा और इलाज करवावे पैसा नाई रहा, तो काहे नहीं कहियो तू बतायु? काहे नाई बतायु? अरे जीजी, जौन रहा तौन बेच बाच के घर के खर्चा चलाएन, दवाई करवाएन। जने से कहेन तो दिए से इनकार कर देहे। वो तो कहो झिनकू बप्पा मिलिन तो आज दई दिहिन। 2 जून होई कि हमरे घरे खाना नाई बना। काव कही जीजी तोसी? अब काव कही बहनी, हम तो आए हन तोसे झगड़ा करे कि हमरे झिनकू बप्पा हइन बहुत खराब, लेकिन हमरे झिनकू बप्पा भगवान है बहनी। वो तो कहो दिल खुश कर दिहिन आज। चीज जान लियो बहनी, कौनो चीज के तोहरे घरे कमी रहे तो पट्ट से हमरे घरे चली आओ मांगे। आज से जब तक ये ठिकाए ना जाते, सारा खर्चा, सब्जी जौन हो सकत है तौन हम कुल मदद करब बहनी। निसंदेह हमरे घरे चली आई। ए हमार बड़की जिज्जी, नीक किहू जिज्जी, यो भैया हमार भगवान है। कोई भैया, हम कितना गलत सोचते हैं, जौन रहत है वो होत नहीं। और देखो हम कितना अपने झिनकू बप्पा का गलत सोचन।